जतनी भी कंपनियां रही भइया, सगरो रिचार्ज महंगा कइ दिहिन। अब बताओ, गरीब आदमी जेकरे घर मा चार चार मोबाइल चलत बा, उ कइसे रिचार्ज कराए? और यहू नाई कि बड़े बड़े आदमी के घरे मोबाइल बाय खाली, गरीब मनई के घरे बा, जे ठेला चलावत बाय, हियाँ तक कि मंगता भिखारी के लगे मोबाइल बाय। बताओ, कइसे रिचार्ज कराए? यही सब सोच के रात के हम अंबानी जी के लगे फोन करेन। हम कहेन, "हेलो अंकल जी।" कहेन, "हाँ बेटा, बोलो।" कहे, "अंकल जी, सारा रिचार्ज तो इतना महंगा करवाए दिहो, बताओ, गरीब आदमी कइसे रिचार्ज कराए, कइसे बतलाए? कौन कारण होइ सकत है? बेटवा के बियाह करेउ है, बाहर से, विदेश से नचनिया मंगाए रहे, वही कुल पैसा तोहार खर्चा होइगा, जौन गरीबन के ऊपर सब थोप दिहो। बताओ, हर महीना 35,000 करोड़ रुपया तोहरे लोग के खाता में आए रिचार्ज के बदौलत, आधा तू लेबो, आधा सरकार के देबो।" कहेन, "सुनो बेटा, हम रिचार्ज एकरी ताईं नहीं महंगा करेन है, हम रिचार्ज एकरी ताईं महंगा करे बाटेन, भले हमका आधा सरकार का दिए के पड़े, लेकिन रिचार्ज एकरे ताईं महंगा करेन कि जौन आशिक लोग है, रात दिन इनके मोबाइल 24 घंटा चला करे, न ये काम बूत में ध्यान देहें, न पढ़ाई लिखाई में ध्यान देहें। ये पढ़ाई लिखाई, कुछ आगे बढ़ाएं, एकरे ताईं मोबाइल में रिचार्ज हम महंगा करे बाटेन।" हम कहेन, "अच्छा, समझेन अब।"